ठंडी नहाब और बॉर्डर पे जंग लड़ब, दोनों एक है, जानती है? काहे ना जाबा ससुरारी? भैया के जाए, कटहरे के सब्जी खवइहैं, कटहरे के सब्जी में कोवा नाय। अब केहू घरे दमाद जात है तो नीक नेउर मनई बनवत है, तो एक्कै दमाद। नमस्कार, मैं कैलाश गुप्ता, अयोध्यावासी। नमस्कार, मैं प्रिया गुप्ता, सुल्तानपुर वासी। आपको मेरा वीडियो कैसा लगा, कमेंट में जरूर बताएं और वीडियो को लाइक एंड शेयर जरूर करें। धन्यवाद। धन्यवाद। का बताए, सुरतिया साला जब तक खाए ना तब तक सजा ना। तो हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कवन। किस बैठा है यहाँ? चला, ऐसे कुछ सोचत रहे। का सोचत रहा? बहुत देर से देखत रही। अरे सोचत ही, ठंडी उंडी चालू होई के। ठंडी तो हमेशा आवत है, हर साल आवत है, ठंडी आवत है, जात है, एकरे तान काहे इतना परेशान है? काहे ठंडी नहाब और बॉर्डर पे जंग लड़ब, दोनों एक है, जानती है? ठंडी में नहाब, बॉर्डर पे जंग लड़ब। तो सुबह सुबह नहाए ले ठंडा ठंडा पानी बढ़िया टंकी वाले से। तो हम देखी थी एक एक हफ्ता ना नहा, तू बतावत यहाँ ज्ञान हमें। बतावत यहाँ। ई बतावा, सोचत का वहाँ? सोचत कुछ ना रहे ना भाई, का बताई इसे। हम सोचत ही कि अब बतौबे है ये ना। बताओ, बताओ, तू ही बताए ना का कहती है। अम्मा क फोन आए रहा हमरे। हाँ। कहिन आवा घूम जा, बहुत दिन होइ गए। हाँ, आयु ना। अच्छा। आवा घूम जा। कहा तो ठीक है। लेकिन अब तोसे का बताई? का होई गए? ससुरारी त हम जाब ना। अब ससुरारी जा। काहे ना जाबा ससुरारी? भैया के जाए, कटहरे के सब्जी खवइहैं, कटहरे के सब्जी में कोवा नाय। अब केहू घरे दमाद जात है तो नीक नेउर मनई बनवत है, तो एक्कै दमाद कटहर बनइहैं, कटहरे से कोवो निकाल लइहैं। बताओ, हमार कोवो जितनी इज्जत नाय है। बताओ। अरे क्या? कटहर बना रहा हो, ना कोवो ना रहा हो, तो कौन कोवा निकाल लेही? भैया, दमादे के ताई कटहर बनवती हैं, तो कोवा नाय ने, तो उ कटहरवे का करे बनाई फिर? बताओ जी यहाँ। अब चाउर उ बनई है जैसे लेड़ी। चाउर मनई के दमाद आवत है, तो पातर पातर लंबा लंबा हुए कि सट सट अपने चला जाए। मतलब दमादे क अगर इज्जत हुए तब मनई बनवत है ना। अब इतना लेड़ी जैसे चाउर बने दई है, जौन गटइये ना उतरत। कटहरे के सब्जी बनई है, ओमहन कोवे ना, दाल बनई है, ओमहन दालिन ना, पानी पानी। तो भैया, हमरे बस के ठीक है, जौन बनाए रही हुई है, जब गरा होबे तो का जनी बनाए रही कि ना बनाए रही, काव खाया, काव ना खाया। अब भैया, अब हमरे समनवा जौन आए रहा, हमें खाए के ताई, उ हम तोहे बतावत हई। दाल रही ही तो महन पानी रहा, दाल ना रही, शकल ना देखा दाल के हमें। अब पता ना है, अरहरी की दाल रही ही कि चना की दाल रही, पीली पीली रही, लेकिन दाल ना देखान, महन खाली पीला पीला पनिये देखान हमें। और कटहरे की सब्जी रही तो महन कोवा ना है। और चाउर रहा तो जैसे लेड़ी मूसे के, मूसे के ना कहा, उ का कहा, बकरी के लेड़ी। चाउर ऐसे हुए पातर पातर लंबा लंबा, मने जैसे डावे सट सट चला जाए। No, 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 no. उ का कहा? मतलब दमाद जाता है, साल 6 महीने में एक दाएं जाता है। हमहू ही पृथ्वी पर रही थी, मनई के दमाद जात है। हमरे बड़की अम्मा खियाँ आवत रही, वह अपने दमादे के ताईं स्पेशल चावल लावत रही कि दमाद आवत, वह चावल बनवत रही। चला ठीक है, फोन करे रही ने। अच्छा। हाँ, और का शायद भौजी होई अब लड़का होई क्या? जवान दिहलू कंगनवा। सऊदी कमाए जवैया। अरे बड़के भतीजवा में दिहलू कंगनवा। अब का तू दे बाय, बाय। हमरे साथ सारे तू बिगाड़ के गए रहो। मनसेधू खाए मिला, ना मिला, ओकर चिंता ना, अपने नेक के चिंता है। काहे ना चिंता रहे? अच्छा, मतलब हमार इज्जत ना है, तोहे नेग के जरूरी है। अरे उहे तो हम कहत ही कि अबकी हमरे साथे चला। तब की तू कहाँ रहू? घर के अंदर आवत रहू हो? कहाँ हम रहे हूँ? तब कहाँ रहू? तब की तू गत अकेले रहा ना, अबकी हम साथे साथे चलबे। भैया, हम तो न जाब भाई। अरे चला हमरे सथवा। जहाँ इज्जत ना है, वहाँ जाना नहीं। ना जाए का है? मूछी ताप ना जाए का है। चला ठीक है, ना जाबे तो कोनो बात ना, ना जाबे तो वो ठीक है। आज हम बताओ सोचत रहे और हम फोन आ रहा हमसे कहीं, तो हम कहे बताए दी इनसे, जब तक कोई चलिहैं। अब आगे, अब जाएगा, अब आज तो समझा गवे भा, अब देखा आगे जाए कोई जब जाया। ई बतावा हमें पहले कि सोचत का रहे हैं। सोचे तो तू बार बार बहुत फोर्स करती है, बता दी तोहे। हम यह सोचत रहे कि देखा कई महीना तोहे आए होई के, कहा तो परदेस ले चला, परदेस ले चला, परदेस ले आए तोहे। तो हम यह सोचत है कि एक औरत या एक लड़की के जीवन में दुई मनई आओ बहुत जरूरी है। एक तो ओके महतारी, त एक ओके सास। महतारी ओका प्यार सिखावत है, दुलार सिखावत है और सिस्टम सिखावत है, लेकिन अगर सास ना आए तो कुछ ना आए। पूछा काहे? ऐसे का होई कि जौन इतना देर से सोचत रहा और ई बात सोच ले है? हम यह सोचत हई कि तू घरा रहू जबले, तबले मम्मी रही, तब तो 6 बजे उठ के मार पूजा पतरिंगा और 6, 6:30 बजे चाय हाजिर। जब से तू परदेस आए, ये 10 बजे से पहले उठतू ना, बर्तन हम माजी, सब्जी हम बनई। तो बतावत यह, तो मतलब सास हो बहुत जरूरी है। सास के डर से पतोह देखा कितने सिस्टम से काम करा। 6 बजे उठत रहू, डेली पूजा करत रहू, खनवो बनवत रहू, ठंडी में नहात रहू। और जब से ठंडी भय भाई, हमें लागत एक हफ्ता हो नहायो ना है, ताकि मुस्किया तो नहीं है। नाही ना, नहीं। अपना चला जाते रोज कमाए और हम ये देखा था का रोज। अरे हम जानत है तू ठंडी में कितना नहात हो, हमें पता है। तो सास हो बहुत जरूरी है। सास अगर ना आए तो डर न रहे, डर न रहे तो सैया भय कोतवाल, तो डर काहे का? तो सिस्टम में दुई मनई हो बहुत जरूरी है, एक महतारी, एक सास। महतारी प्यार सिखावत है और सास सिस्टम। काहे का डर, बिना डर के कुछ ना होत। सास के डर से तू 6 बजे उठत रहू, पूजा करत रहू, खानो बनवत रहू, चइहो बनवत रहू, बर्तनो माजत रहू, और हियाँ 10 बजे तू उठत यहाँ, ओकरे बाद कहूँ हियाँ दर्द, कबो हुआँ दर्द, खाना हम बनई, बर्तन हम माजी, ड्यूटी हम जाई। तो करत रहे अब तक। तो उहे हम कहत है, सास अगर हियाँ होत तो ऐसे होते? 10 बजे उठतू, तब तो 4 बजे उठ के झाड़ू, पोछा, मंजन सब कर देतू। हाँ, तो हर जगह जहाँ के रहा, वहाँ रहन सहन बदल जात है। अच्छा, मतलब पति के साथे रहा तो मतलब 12 बजे उठा, रहन सहन बदल जात है। घरे और बहरे में अंतर हो जात ना। अच्छा। जब जहाँ गार्जियन ना रहते, फिर वहाँ सब काम अपने उठा सोत है। कैसा सोत है? अपने हिसाब से सब करते हैं, जहाँ गार्जियन रहते हैं, वहाँ गार्जियन के हिसाब से होते काम। अच्छा, गार्जियन के हिसाब से होते, मतलब अपने हिसाब से उठत 12 बजे उठा, खाना न बनवा, बर्तन न माजा, ये अपने हिसाब से है। कम से कम 6 बजे ना उठत यहाँ तो 7 बजे तो उठिन जा, पूजा कर लिया, भगवान के नाम ले लिया, जल चढ़ाए दिया। चला भैया, जाओ तोहार मर्जी। परदेस तो आई है। ये तो इतनी देर से पूरा कह दिन सब बताए।